कहाँ पहुँचे हो बुढ़ऊ, अबे तक आया नाई? अरे जंघई उतरा है। कब ले आई जाबा? कब ले आऊ, जब ससुर बैठाए हन बस लइके यहाँ से चलिहीं तब न, ये तो सवारी अगोरत हन। बताए होता करेजा, भेज देइत तोहरे बेटउआ के। अरे बेटउअन सारन का भेज देबू, इतने भेजवार रहू त कब्बई भेजे होतू। अच्छा कचर कचर जिन करा, आवा। जवन घाम बाटे पटपटाए के पापड़ होइ जात ही, केला झुरान जात हमार। चुप रहता तो हूँ, बुढ़ाई दाइया बहुराना भर रहत है। तई बहरवा निकल के देखा, घाम बा कि नाय। बहरवा ही बैठी है। बहरवा ही बैठी है। हाँ, बहरे त रहबई करबू, नजारा मारत होबू। नजारा नाय मारत है, तू त बुढ़ाई दाइया शंका करत हमरे ऊपर। कहाँ डीजे बाजत रे? आए उहीं परोसे बाजत आटई है, जनता नाय रान परोसी ऐसे ही होत हन। तबई तो तू घरे में नाय बाटू, कूदत हऊ, डीजे देखत हऊ। अच्छा, पहिले तू आवा, रखा। हाँ, धरा हे ससुर, चलबा कि ना, हमें उतारा ही। ए नती की गाड़ू झगड़ा कइले ही कंडक्टरवो से। आवत हन जी ये काले बिना। ए पतोहू, पतोहू, बताए दी बुढ़ऊ इनकर आवत। का भा अम्मा? अरे कहत है या तोहर बुढ़ऊ आवत हन, काले के बैठे हन, अब हाँ आइ जइहीं, जंघई पहुँचा हन। अच्छा। हाँ, जंघई वाला रोड बन गयो, अब सनसनाता ही यही। कंडक्टरवा के मार गरियाई नावत रहन, लागत कतौ घामे में रोके बा, कहत हन झुरान जात ही। देखत ना हू, इतना गर्मी पड़ता है। तो का बनाई अम्मा? आज वो बबलू के बारात जाता का? हाँ, देखत ना हो, कचकचा के डीजे बजाए हैं एकदम। हाँ, यह दैया हमरे सब खिए बियाह पड़ा रहा, डीजे नाई बाज रहा। हमरे मौसी के बेटवा मर गया रहा त नाई बजवाए डीजे। ये सभी देखा कपारे डीजे बजवाए हैं, जौने हमार से कानी के पर्दा चला जाए। अउ एहरई एहरई आवाजिए साउंडवा के कई दे हइन, जौने हम सबे परोसी है कान फाड़ लेई आपन। वही ते। इनकरे सबके अंदर इतना जरन रहत है, का बताई। अउ देखबू मारई होए बियाहे में, इनकरे सब बियाहे में ना हमेशा मार होत है। एक्कउ अइसन बियाह नाई बीतब जेमे मार नाई भवा बा। अइसन करतब करिहें त मार त खाबे करिहें। हाँ पतोहू, जा तोहर बुढ़ऊ आवत हन, खाना पीना बनई आवा। उन्हें जान तू गरम मसाला वाला सब्जी ज्यादा निक लागत है, त कटहर बनई आवा, या त मसलहा सोयाबीन या पनीर जौने बनई दे। पूड़ी बनई देब कि रोटी? पूड़ी जिन बनवा, गर्मी में गजगजाई जइहीं। एक तो जानत हऊ हाइड्रोसील उनकर फूल केतना बड़ा होइ जाता। यहाँ दाई आवत हन, ऑपरेशन करवउबे, त बम्बई में करवावे वाला रहन, हमहिन हरा के देहे। अबे के वंड बंड कई दे, हम अगोरत ही का हमरे और बिटिये होइ जाए। हाँ, धत तेरी। का अम्मा, बुढ़ाई दइया तोहूँ बौरान हऊ? अरे नाही रे पतोहिए, मजाक करत ही, तोसी मजाक न करब त केसी करबई? जैसे वहाँ ऑपरेशन अंड बंड होइ गवा, त पता लाग बेचारू। हाँ, समझत हऊ कि ना? सही समझत है अम्मा। हाँ, उहई, तब जा, बोलाए है यहीं, एक दुई दिन रही, तब लियाए चलबे जौनपुर, उनकर हाइड्रोसील का ऑपरेशन कराउब। बुढ़ाई दइया न हुक्म नाई मानता। ठीक बा अम्मा, तब जात ही बनाई देबे। हाँ, जा। अब बच के रहू तनी बुढ़ऊ उढ़ऊ से। ठीक बाटे। जाना तू ना हमरे बुढ़ऊ के, नतिगाड़ू छिनरई है ना, तोहू पतोह नाई छोड़तेन। जब रान परोसी के एक्कउ नाई पतोह छोड़े हन, त आपन का छोड़िहीं? चला देखत ही कब ले आवत हन। इन्हन त अउर करेजवा पे एकदम डीजे बजाए देहे हन, छाती पिरियाता हमार। बतावा, इन्हन सारन कतौ जाए के रहे त पता न कवन बैग लेइहीं कि गड़गड़ावत कि जइहीं। अउ बाप सरवा कपारे पे झोला धइ के भरी दुपहरिया जंघई स्टेशन से उतर के आवता। ए सारे एक्कउ नालायक लड़के हमार आएन नाय, दुई दुनू सारे नालायक बाहेन। आय, ई सारे मेहरी के कहे में फंसा हएन, हम जानत हई कुल बतियन न। ई इन्हन बियहवा कराए के हम परेशान हई, बियाह नाय करावे चाहत रहा, सारे रड़ुआ रहतेन त ठीक रहा। बतावा, बाप का नहीं सारे कौनो आएन ना, देखातउ नाय हन। कौनो दिक्कत नाय रही, हम चला आइत, लेकिन ई जौन हमार हाइड्रोसीलिया बा ना, ई बहुत परेशान है। लेकिन एक चीज के खुशी बा कि बूढ़ा का ऑपरेशन ना कराए, नहीं त ई सारे दुनू हमार नालायक लड़के हमरे बुढ़ौती में सारे काम ना उतन। आज काजे चलत है एक ठे लायक होआउ और बूढ़ा से कह देब, नाही नुकुर जिन करे, चल के ई लागे होआवा, नहीं त इन्हन सारे पतोह लइ ले जौन घसे में घुसुरा हन ना, तब इन्हन समझ में आए। अबे त हम जवाना ही बाटी, कहाँ बुढ़ान है, उ तो खाली हाइड्रोसील से परेशान है कि रगड़त बाटे। इतना वजन बैग बाटे, का मजाल एक्कउ सारे आ जहाँ होई, बाप घामे में परेशान भवा। बूढ़ो हमार कम कलाकार ना आए माहिन, न दाँत बाटे न भाँड़, खाली उहे चार ठगवा के चमकत रहत है, हो तक बड़ी जवान बाटिन। इनहू खाए के रहा लहसुन चूड़ा, चकली भाकर बड़ी चलत है, ताकि अइसन भरसान से ले है न चकली कि तोरही तक वो दतवा टूट जाए। पीछे त मस्कुरौ ना रहा, अउ आगे के जौन बा उहौ झर जाए। लेकिन आज जरूर कहब बूढ़ा से, एक लड़किया भइया लायक होवावा, बिटिया के चक्कर में रहिन, बिटिया न होई देब। लड़किया होवावे, लायक होवावे, जौन हमें समझे अउ हमें लियाई आवे, लियाई जाए। नहीं त हम ई हाइड्रोसील लइके कहाँ कहाँ ढोउब। छोटका, ए छोटका, उठ तू न हो। अरे दीदी, का भवा? ए सोवत हऊ, घोड़ा बेच के आई हऊ? अरे नाही, बरात विदा कई के आए रहे, नींद लागत रहा, सोई गए। नींद लागत रहा, सोई गए। बुढ़ऊ आवत हन तहार। बाप रे, ओ का आवत हन कुकुरक नहीं, ये छिनरऊ। कहत रहेन इनकर भतार बाटे एक जने, तबऊ ना आए समय उतारई। अरे बाप रे, इनका उतारे जाए सब। देवता हैं, इनके गोड़े गिरे सब जने। गरमान हैं नहीं, तब तोहें झगड़ा तोहसी करिहैं। कैसे झगड़ा करिहैं? का करे आवत हैं, वहीं रहते ना। अब हम का जानी, अइहैं ना, उनका मेहरारू अबे बाटे ते। मेहरारू उनकर चली जाते न, नहु बूढ़ा बैठ के फरमावत है ने कखे। उनकरे कनी का भवा, वही नाते आवत है ना, ऑपरेशन करवाइहैं। का भवा बहाई है? अभी हम ना जानी। मरई वाला है का नदीगाड़ू? ए, काहे कैसे बोलत हो छोटका तू? तो का भवा, तू तो पहले गरियात रहू, अब का होई तोहरे? जाए दे, बाप जैसे हैं, का बोली हो नहीं हम। हाँ, सोवत रहे आए के हड़ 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 जगाई दीन है। त ऐसन लागत कबो गइन ना हो बियाह शादी में, इतना खर्राटा मारत हऊ तू। तो नींद लागत रहा, सोई गए। नींद लागत रहा, सोई गए। जा काम धाम करा, आवत हन गरमाने देबो करिए तोहें आज। अरे आवा बुढ़ऊ, आई गया। आई का हो गए, जीव जारत हऊ तो हूँ हलल्ला। कपारे धरा अपने। लहसुन, चूड़ा, चकली, मिसल पाव, कुल कनी का का मंगाए हऊ। हाँ, फोरे न्यावा। तौने पे वही रहा, तड़पत रहा, हमें बिना काई जाबई, तोहे बिना तरसत ही, औतई मार लगा कलेस करई। त का करे, दुइ ठे नालायक पैदा कई दिहू। हाँ, हम का करे पैदा करी, कुल त गलती से होई गया हन। कुल गलती से होई गया हन? हाँ। चल आज तनी जान किया जाए ते। कैसन जान के किया जाए, लाज शरम नाई लागत का? यही बिना तोर ऑपरेशन ना कराए है कि अपने बुढ़ौती में देख लेब। अगर सारे नालायक निकलही, गप से चलत तुरंते फिर होवाउब। अब हमरे ना होए लड़के वड़के, बंद होई गए। हम चेक करब ना, हाँ, काहे ना होए? करब ना। चला तो डॉक्टर तू। भा का? डॉक्टरन बोल दे, डिग्री उग्री आपन गड़हा में फेंक दे। अरे, हमें ट्राई करे में का जाता, के जान भगवान ने का लायक लड़के पैदा कर। चुप रह, तब हम मार देब ना, मुँह फाट जाए। पानी दाना जिन पूछू, हाँ। मुँह फारू, जिंदगी भर ये किहू। पतोहियन बाई तोहार दू दू ठी पानी दाना लइके आई ही ने। कहाँ? कहि देता ही। हाँ, बुलावा। बताए होता तू छोटका बेटा, वो तोहार घूमते भी भेज देता नहीं तो है ने। ऊ तो सार महाना लायक है। हाँ, तो है ने एक लायक है। तब? अपने जीवन में का करा है, तनी बतावा। दू लड़कियां होवाए है। बस, अब लड़कियां तो होवाए है, और का करा जिंदगी में अपने? तोहसे बियाह करे है, हाइड्रोसील होई गवा, नहीं ते का खौर होवाए रहा होई। हाँ, अब बोलवावा जिन। बोलवावा नहीं तब जिन वहाँ का? दुगदुगी होई लागे। हाँ। ई बिदे तोहे कहिए से बोलावत ही आवा, हाड़ी भई, चुप रहता। तई सोहरावा पिराता। हाँ, बड़ा आया है। चुप रहता है। इतना बड़ा हो जाता टे, ओका कटवावा, ओजन भव कैसे तू ढोई लेत है? कैसे ढोई लेत है? हाइड्रोसील है खजाना। खजाना, टोतुन देखा का है? जना देखे ना आई हऊ। अरे पाथर भवा का टोई? पाथर भवा बाटे, तो हूँ से गुलगुल बाटे। हाँ, गुलगुल बाटे। खाली डेरात है, ढेर ओजन होई, गिरे न सार। तू जू जू आज ये आया है, कहा तई कटवावा, द यूट्यूब पे देख के फाड़ दे हमहिन। अरे तू रहा दे यूट्यूब पर देख के फाड़ आई के। बड़े बड़े डॉक्टरन से त हम डेरात है, सारे गप सही से निकालत हैं चौकाई बिना। हाँ, और तो तू चला निकालत जौनपुर में तोहार चिरवाई देई ने हाइड्रोसील। खूब बढ़िया से नगद होइ जाए, चले ओले में ठीक होइ जाबा। इतना दिन यही नाते हरकत रहे, हम कहे अब हम मान ला तोहार उहई काट के निकाल देई तब मशीन ही। हाँ, तनी और सोचत है झुराई जाई तब कटवाई जाई, ये कोनो काम के न रहे। तब उहई चीज है ना। अच्छा, एक का बात बताओ, पानी ओनी लियउबे कि ही कचर कचर करबे? रुका तू बैठे, हम जाते पतोहिए कह देब लइके आए। हाँ, दतवा तोर चमकत खूब रे। हमार त आगे पीछे कुल ठीक बा, तोर खाली पिछवा ही ना आए, बगवा ही बा। हाँ, और का अगवा बा ना, पोज बनाए बन अगवा। हाँ। पीछे कुल ऐसे कुबुर कुबुर बा, खोड़े खोड़े खाइत है, ऐसे दाना ऐसे त साना। छेड़िए नहीं हम खात है। हाँ, तो बस करा, बेइज्जती जिन करा। हाँ, तोहरी के ने खत्म ना यही। अब उ सब भौजी कहत हैं, चाची माई केहू नाई कहत। अरे, तो जेकर जवन पता लागे उहे कहे कि तोहे माई नहीं, कहे? हमें एक से एक लवंडा भौजी कहत हैं। हाँ। जेकर चाची माई लागी, वो भौजी कहत हैं। हाँ, तो कका के बेटवा चचा लागे तो हम भौजियन कहे। इतना फिगर मेंटेन बा, पुनः देखा झूली गया है। पहले अपन हाड़ी सम्हारा, जाता ही भेजित पानी ओनी। दा। कौने से भेजबू? कौने से भेजबू का? और छिनराया जिन पतोहू से जाना कि नाहीं? अच्छा, पहले भेजा भाई, कहाँ हम ढंग से कौनो के देखे है, आज आवे तो देखब। पतोहिए अगर चौचक रही तो हम का करब, बम्बई रही के तब ही रहब ना। बेटाए सारन खदेरब जा परदेस कमो, पतोह सम्हारब हम। भेजा जल्दी पनिया। ए पतोहिया, पतोहिया, इन्हन त चौड़रा मारत रहथिन दिन रात। का भा अम्मा? अबे तोका बताए, बुढ़ऊ आवे वाला हन, खाना पीना बनउत, कहाँ त एहर नाचे चली गए अमवा के तिरवा। छोटकी सोई रहे, उहे उठावे गए रहे ओके। हम कही गऊ बगीचा में नान मटका करे, भतार परदेस में न रहा जात हो त बोलाइ ले ना, हलबली मची होइत ना। अरे नाही, तोहरे के नइया ना हलबली मची, बोलाइ ले। हमरे के नइया, हमरे के नइया का दुनो जनी करे रहत हू? जना 10 ठे भतार लइके उड़ी थे, अपना ही भतार लइके उड़ी थे ना। बुढ़ाई दइया। कैसन बुढ़ाई दइया रे? खबरदार से हमका बुढ़ाई दइया कहे त। नाही अम्मा, अबे तू तो बहुत जवान हऊ। अबे तोहे जब चाही तब ननद देवर दई दे, आई हऊ बुढ़ाई दइया, बुढ़ाई दइया करई। इतनी मेंटेन ही, जिम जाई लागी बहाना त तोहे के पूछबई न करे। उहे भी तो बोलाए हो। जो बुढ़ऊ आई गए हन, बैठे हन, उनका पानी ओनी दे, फ्रिज में पेड़ा बा निकाल के दे दे, पिए हुए। ठीक बाटे। हाँ, और खाना वाना बनाओ, जानता है उनका बिहान जब ऑपरेशन करावाई, आज उनका टनटनवा खूब खियाओ, सेब संतरा के जूस पियाओ। ठीक बाटे अम्मा। हाँ। जाई ते? हाँ, जा। उहू कह दे छोटकी का आज बड़ा सोवता। रात भर मामी बारात विदा कई के आई हैं त सबेरे एकदम लोहकी अहिन। कहत रहे जिन जा, जिन जा, त रड़ाऊ कूदी गईन। अब भोगई झूलत अहिन है। कह दे उठे खाना साना बनवाई ले। हमहू जात ही ऊपरी लेके आवे, धई दे सबेरे, नहीं त कहत जाबू कीड़ा काटत तोहई से के। का रे पतोहिया, लइके आओ पनिया। ले बाबू, पी ले। अरे पतोहू, तू अपने हाथे से पियाइत पतोहू, बहुत दिना होई तोहरे हाथे खाना पीना खाए। पहिले हमरे याद बाटे रहे त तू हमार गोड़ ओड़ मलत रहू, अब आइ गया ही मलवाऊ चौचक। दादा पियावा। हाँ, मिठाइया खाबा क पहिले पनिये पी लेबे। त अपने हथवा से खियाऊ तू ना, अबे देखत हऊ हम हाथ होत ना धोए हई। आह, बड़ी आनंद आवत पतोहू। हम बम्बई में, हाँ, चाप द मुँहा में, तै 2 मिनट रुक ना जात हऊ, खात हई मिठाई त। अम्मा कहिन खियाए पियाए टनमनवाए दे बाबू के अपने, काल ऑपरेशन होए उनकर। तोहई के बताए देहेस ऑपरेशन होए? बाप रे बाप, पूरा गउँवा हल्ला कइ देत जाबा तू सब। द और खियावा मिठाइया। भूखा ही रहा का कइयो दिना के? तोहरे हाथे खाए के बात अलग हौ पतोहू। पियावा पहिले पानी। अब ससुर बापे जैसे तो होत हैं। ए ना पतोहू, गलत जिन बोला, देखा बता देत ही। अब बेटवा परदेस में बा, तो हमही न कुल कारभार संभारब, पतोहुन के हमही न देखब, तू रच्चौ टेंशन जिन ले। कैसन छुअत है बाबू तू हमें, छोड़ा। एक दइया कहत हऊ फलाने है, एक दइया कहत हई कि बेटवा हमार परदेस बा, त हम न छुअब। कैसन तू हथवा पकड़त है, छुआ उआ जिन। आज पतोहू लिपस्टिक बहुत चौचक लगाए हऊ, उतलान एस हऊ जैसे भाग जाबू, वहाँ बेटउआ घरे में बा, जैसे हम जानत ना हई परदेस में बा। अच्छा पतोहू, तोहरो तो मन करता ही होए, बेटवा हमार परदेस बाटे, हम समझ सकित है, लेकिन हम बाटी, तू रच्चौ टेंशन जिन लहू पतोहू। लिपस्टिकिया पोछा जिन पतोहू, हमें चीखा, हमें देखै दे जानू। और बिंदी त बड़ी चौचक लगाऊ पतोहू ललकी, लेकिन यह सड़िया अगर तू लाल पहन लेतू ना, त बड़ी कच कच लगतू। पिए हो? हाँ, पी ले। यह पतोहिया कहत रही, बाबू, पिरात उरात त नाई बा, हम कहे, नाही पतोही। के कहत सरका जा? ए, तै जो भीतर रे, सट के बैठी है बुढ़ऊ कोरवा में, बैठ बेकार। अरे बैठी रह पतोहू। जात हई अम्मा। अरे बैठा, हाल चाल। अरे बाप हो बाप, मर गए रे बप्पा, करेजवा फाट गए रे राम। त कायदे से रहा। तू कहाँ से चली आऊ? चली आऊ। तोहिन पनिये लइके आए होतू तब। पनिये का लइके आई होती? एक पतोहू से पानी भेजे होतू, एक पतोहू से मिठाई। हाँ। तो दुनू एक ही पतोहू से भेज दू, बेचारी परेशान भई ना। हाँ, चल दुआर सुअर कुल घास फास जाम बस साफ कइ दे। हाँ, इहाँ सरवा बैठा जाता ही ना, हाइड्रोसिल भई बा, चलता ही दुआर साफ कइ दे। एक झिल्ली दे, सब्जी का लाई रहा पियाज उआज, इतना बड़ा झिल्ली बा, वही में से नाई के ऐसे गांठ मार दे। गांठ का मार दे, वही में गांठ मार दे, फ्रिजिया में तब से ठंडाई जाए। हाँ, सही कहता है, कटवाए के देता ना, पचौनी कह के बेच दे, गहुआ में जाए कह दे, "ला पचौनी।" अच्छा, ई लइ जो झोलवा। सतिये खाऊ ना बताई दे, त मस्त से। कई पतोहिया से तनी कुछ हमें भेज, नमकीन उमकीन खाई। अच्छा, भेजत ही। हाँ, जो, जो, दुनू पतोहू का अकेले संभारब हम, टेंशन जिन ला। बूढ़ा सुनाई ने। तै भेज जल्दी त। पियरकी पतोह बड़ी हमार चौचक बा। लड़किया भले सरवा परदेस बाटे त का भा, सम्हारब त हमहिन। चले दुई कौर खाना खाई लेई। ए पतोहू, कहाँ बाटू? हे आ है अम्मा, आवे। का भा, का करता हूँ? अबे केहू खास ना, तब से तोहरे आगे लग गवा। तोहार सबे खौदई गरमान रहत है। बड़े बड़े खाबन करे, सास ससुर खाबन करे, ए आपन सबे के सबे हौदी भर ले पहिले। अरे अम्मा, भूख लग गा रहा, सबेरे उहे रच के कौरा चावल खाए रहे। तो का करी, भूख लग गा? लोहकत त रहू जा लोहका, कहत रहे जिन जो करे बराते में त कूदी रहू। तो का भवा, चली गए, तू तो और जरत रहत हू। जरत रहत हू, या आँख लिलोरा त सोवै बिने, झूलत हऊ जहाँ बैठत हऊ तहाँ। एक काम कर, अपने बुढ़ऊ के जा तनी नमकीन निकाल के दई दे, तू धरे हऊ। जात है, दे देबे। और ले ले तोहू खाई ले। ठीक बा। हाँ, दई आवा। काऊ बनाए हैं देखी, रोज यही उसुन उसुन धई देत जाथिन। आय है, भाटा कलौजी बना बा, चलत ही मस्त से खाब, नहीं त वहाँ पतोहियन खाई लेही, चुक जाए। लागत गउँवा में बियाह बाटै का, पड़ोसवा दमकत डीजे फीजे। बुलाई का बुढ़िया के पूछी, चला जाई बराते। हला बाऊ नमकीनिया। अरे पतोहू आई गऊ, आवा, आवा, आवा। अरे कैसन हाथ साथ पकड़त है, हटा, हटावा हाथ। अरे गोड़ ओड़ ना धरो पतोहू। हाँ धरे, तोहर के गोड़ धखे, तू भगवान हया का? अरे पतोहू बड़ा अच्छा काम किहू, तू त नमकीनी में लाई ओई मिला के लियाऊ है। हाँ जानत रहे है तो भरे ने ने। अरे पतोहू ऐसे जिन बोला। आवा। अच्छा हटा, हमें पकड़ा सकड़ा जिन, तो बड़की पतोहू नाई है कि लभाई जाबे तोहरे ऊपर। ई तो बड़ी कंटाइन बाटे, उहे बल्कि ठीक बाटे। पतोहू चिंता जिन करा, हमहू बहुत अच्छा मनई अही। जरूरी ना हो अपने भतारे के संगे रहबू, हमहू त हई आखिर तोहरे घर है क्या? हाँ, हाँ, ये तो बूढ़ा खाए। ला, अच्छा, तो छछुन्नर है, भाग। अरे राम हो राम, ई तो भड़कत भैया। तब तो ये हिसाब से तुम्हार बड़कई पतोह बड़ी नगद बाटे। ओके चाहे पकड़ ले, चाहे हमें लागत है चुम्मौ ले ले, केहू के न बताए। चला टेंशन जिन ला। ए बूढ़ा, कहाँ गऊ हो? बताऊ तू लगनिया में हमहू चला जाइत। खाली है परेशान बाटी, नहीं त कौनो जीपी बसे में बैठ के आपन निकल जाइत, छेना सेना खाए के आइत। लइया खाए के देखी, नमकीनिया सैगरई डाले बा। अरे का पतोहू? का बाबू? का तू घमवा में मरत हो? तब काऊ करी? तोहे बिना देखा कुछ लिया है। काऊ है? ये जौन घमवा में तू इतना खटत हू ना, हाँ। एके लगाए के खटा करे, गोराई बरकरार रहे। ई ना सनस्क्रीन है, जवन धूप के गर्मी से मुँह करिया होत है, ओसी बची रहबू। और बची न रहबू त कैसे हमरे लगा अइबू? त तू अम्मा बिदा लिया है कि हमरे बिदा लिया है? हम अम्मा बिना तोहरे लिया आए रहे, जवन बात है बात सही बतावत है, लेकिन वो कौनो काम के हमरे ना आए बाटिन। अब हम केतना जवान टनमन है, हमार खाली दढ़िया पकी है, दिला बचपना ही के हउवै। अबे त हम छमक चार लड़कियां पैदा कर दे, वो तो हमरे अकवारी में ना आवतिन, तो हम सोचे ई चीज ये काहे ना तोहे दे दे। त हम का करब एके लइके? लगाऊ तो तोहू, औ हमार तई आइके संझा गोड़ दबाए देहू। तोहे बिना देखा लिपस्टिक लियाई है, एके लगा लेबू ना, 24 घंटा दूसर लिपस्टिक लगावे के जरूरत नाई बाटे। अच्छा। चाहे त एके लगाए के हमें चुम्मा त चुम्मा। का कहत है बाबू, तू मतलब घामो में जाई सकत हूँ, एकदम घामो में चली जाबू त कौनो दिक्कत ना होए। 24 घंटा तक चुए चाहे न, चाहे बेटउआ के चुम्मा उम्मा देबू तब कौनो दिक्कत ना है, छुटबे न करे जल्दी। ऐसन बात बोलत है बाप होए के तू? अरे पतोहू समझा कर, हम त सोचत ही बूढ़ा के छोड़ी, तोहे लियाए चली एक दुई महीना बम्बई घुमाए लियाई अपने रूमे पे। सही में बाबू? हाँ, चलत तोहे बम्बई घुमाए लियाउब, और उहाँ मेट्रो में घुमाउब तोहे। यहाँ से भले हम सब ट्रेन से चला जाए, हाँ। उहाँ चलब अंधेरी में ना मेट्रो में घुमाए देब तोहे। ई का होत है बाबू, जहाज का? जहाज ना, एक हिसाब से जहाजे ही समझा, बहुत महंगी रहत, सुरंगे में चलत है। अच्छा। हाँ, हम त सोचत हई ना, अपन कल्याण वाला फ्लैटवा तोहरे नाव लिख देई। सही में? हाँ, तोहरे नाव लिख देई पतोहू, हम तू अपन रहा जाए, तोहे ले चलब 2 महीने में बम्बई घुमाए देबै, न? ठीक बाटे बाबू। हाँ, तू टेंशन जिन ले पतोहू, इहे कुल लगावा कर, बहुत अच्छे से रहबू। पतोहू, एक बात कही? का? हाँ, हम त तोहरे ऊपर फिदा होइ गया है। तब का करी? का करबू? तोहे जवन कुछ चाहे बताऊ, फ्लैटवा तोहरे नाव करबई करब, और कुछ तोहे चाहे त बताऊ। इतना ही नाय, नैहरवा कहतू गाड़ी घोड़ा खरीद के दई देई त का चार चक्का और चक्का। इही लाई देतन बाबू हमरे बिदा तू। अरे, तब यही लाई देबै, सबके आँख होए, बेटउआ हमार संकाय जाए। अब बूढ़ा जनता ही हऊ, अगर पकड़ लिहिन तब तो गांड मार लेही। तो बूढ़ा के मारा गोली चला, हम तू कोर्ट मैरिज कइ लेई। बियाह करबू पतोहू? तब का? अरे पतोहू, तोरी नैया के बाटे, एक काम करा, केहू देखत ना बाटे, अब चली घरा में। घरा में केथा बदे चलबे? कोर्ट मैरिजवा करे के बा ना। तो घरे में केथा बदे चली? तनी तोहार थोड़ा सा फिटनेस चेक होए। अबे रहाई दे, उहीं चला जाए, हनीमून मनावा जाए बम्बई में। बक पतोहू। तब का? राजू, तू तो एकदम बुढ़ाई गया, तोहार दिमाग काम नाई करता। अच्छा, जल्दी जल्दी बटोरा, हमार बीपी बढ़ता। अब यही देखा, तू कोमिलान जाता हो, जब तोहें बम्बई लिया चलब न, एसी में रहबू, एसी में। हाँ, अब उहाँ के पानी इतना सूट करत है, अब देखा हम आई है कैसन बाटी। कितना गोरान है तू तो। हाँ, चलबू तोहार कुल मुँह कलरा छोड़ गोर हो जाए। सही में बाबू? और का? बाबू, जानू हमार। अरे मोरी माई, लागत आज हमरे हार्ट अटैक आ जाए। और उहाँ ले चलब, तोहें पहाड़े में घुमाउब, झरना के नीचे नहवाउब। हाँ। मजा आए खूब। हाँ, तू बिकनी पहिनू ना, और हमहू अपन हाइड्रोसील बिना बड़वार एक आख कच्छा ही से टेलर सिवाई लेता ही ना। हाँ, ओकर ऑपरेशनवा चला काल करवाई देई तोहार। हाँ, जहिया फायर अच्छे से होई। तब का? ना, न पता चला फायर ही नहीं कइ पावे। का कहत हऊ? हाँ, ठीक बा। ठीक बाटे, चला, हम जात हई, बुढ़िया कतौ से देख ले ना, त चाप दे उलट जाबई। और जौन छोटकी बाटे, ओसी बच के रहू, कौनो बात शेयर जिन कहू पतोहू। ठीक बाटे, ठीक बा। और ई कुल खोस खास ले, जहाँ तोहरे जेबा होई अंदर बाहर। ठीक बा करेजा, तू काहे टेंशन लेत है, तू जा। दा, हम खोस देई। नहीं, नहीं। दा, खोस। अब्बई। केहू देख ली तब? नाही, बम्बई में हनीमून मनावा जाई, यहीं नाही। पक्का ना? पक्का। चल ठीक बाटे, हम जात ही। हाँ, जा। लेकिन हमार मन कहत बाटे, एक दइया लिपस्टिकिया लगाऊ तू, हम चीखी थे। नहीं, अबई ना चीखे के। संझा गोड़ दबाईबू कि ना? हाँ, दबाई, तू काहे टेंशन लेत है? हरियल दबाई देहू। जवन जवन कहबा कुल तोहर दबाई देबे। चल ठीक पतोहू, हम चलत ही, तनी कुर्सी लगाए के बैठब, जइसे केहू के शंका ना होई। ठीक बाटे, जा। आय, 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 आय। हमार बुढ़वा त इतना नगद बाटे, ओके पटरियाओ ले, अब हमसे बियाहो कइली। बुढ़िया के तो मार द पत्ता ही साफ होइ जाए। जा बम्बई में हमरे नामे दुइ फ्लैट कइ दे, ऐसे बढ़िया का हो, भले बुढ़ान हन त का भवा, भले उनकर मशीन काम न करे, मजा त आए। कहाँ गएन हमार बुढ़ऊ, आज नाई देखात हन है। अब पतोहिया बड़की कहाँ चली गई? चले गएन का सबे ऑपरेशन करावे आजू बोलाए रहा है। एक तो सोए के उठे तबई बिलार रस्ता काटि देहेस, आज लागत कौनो अपसगुन होए का। अइसन न होई डॉक्टरवा ऑपरेशनवा गड़बड़ कइ दे, बुढ़ऊ हमार चल बसई। कुछ भी होइ सकत है ना। कहाँ चला गएन बुढ़ऊ हमार? बुढ़ऊ, ए बड़की पतोहू, छोटकी, आई यहाँ आउ त। का भा अम्मा, खाना ना चाहे का? खाना ना चाहे पतोहू, हमार एकदम जीव घबरात आटई। सोए के उठतई मान गई रहे बहरे, हम कहे जाई ले तनी बाथरूम होई ले। जैसे ही जात रहे बिलार रस्ता काट देहेस। हम कहे बताओ बहिनी का होए, तब से दिन भरे से देखत हई हमार बुढ़ऊ नाई देखात हन, अउ तोर जेठनियो तो नाई देखाता। कतौ वो सब ऑपरेशन करे अकेले त नाई चला गन? लागत त वही है, उहे करैया होई के जान दिक्कत होइ गया है, हम सबे नाई रहे न। अब उहई न का बताई तोहे पतोहू, एकदम हमार जीव घबरात आटई। अइसन त नाई न कि डॉक्टरवा काट ओट के पूरा सिस्टम होवई न निकाल दे हमरे बुढ़ऊ के। लड़के होवे के सोचत रहन त कैसे होवइहीं, हम कैसे रह पउबई उनका बिना? अबे देखा तू बेटवा पतोहू सोई जात हन त हमई एकदम जरवा होई जात है। जब भतार लेके तू भीतरा तू सोचित हमहू अपने बुढ़ऊ के लेके कोनिया लेई कतऊ। अरे, और अगर डॉक्टर उपार देहेस उनकर पूरा सिस्टम त का करबई हम? तू तो और बिना बात के बात बोलत हो, फालतू बात। फालतू ना, तू सब हमार दर्द नाई समझत हू। हाँ, बुढ़ाई जाए त जवानी उछाल मारत आई है। उछाल मारत, देखी त तू सब नाई बुढ़ा तू। हाँ। भीतरान तो रह तू दिन दुपहरिया, रतिया के नाई घाते का दुपहरिया लग भीतर आई जाते। चला अच्छा, तोरे इहे कुल त आउबे करत है। इहे कुल आवत है। जो देख, रान परोस में कतौ तोर जेठनिया गई बा का? के जन कतौ लोहकत होई। हाँ, तब का ना है। अउ हम जात ही तनी ओहर रामचंद्र कोरी देखी, के जन ओहरई मार बुढ़ऊ सरका होई। हाँ, के जन बतियाई यहाँ सुरती फुर्ती मांगई। सुरती कहाँ खात हैं नो, इहे तो उनकरे में खासियत बा। अरे बाप रे, जना खाते नाई। अरे वो बीड़ी पी लही चले, सुरती नाई खाते। सिगरेट पी के कहत है ना, हम धुआं उड़ावे सिखात ही अब आई। हाँ, हाँ, एक पैक लगाई लेही, लेकिन ई कुल नाई, गंदी चीज नाई, बड़ा नशा करत है ना। हाँ, चला, बीड़िया में सुरती नाई भरा रहा, अब परदेस से आई हन, के जन मिले जुले कतौ गा होई। हाँ, यहू तो बा हई है। जाई देखी, जो तई देख, बड़की पतोहिया के। हाँ। अउ हॉस्पिटलिया में फोन कई पूछ लेहे त, कतौ वहीं त ना गया हन। बिना हमें लियाए चला गएन ऑपरेशन करावई। रहित त अपन पकड़े त रहित कम से कम, आ डॉक्टर चीरे भक्कस गिर जाए, उचर पुचर के निकल जाए, त हम नाई जानित। चली देखी कहाँ गएन। चला, चला, आज त राती के मजा ही आ जाए, एकदम चपुआ चढ़ब तोरे ऊपर। कहाँ के हवई? अरे, ई दुलहिनिया के आइब का अपने घरे? तोहार बड़की माई हइन, गोड़ धरा। बड़की माई? और का? अरे बाप रे बाप, ई त जेठनिया के सड़िया हवै। जात हइन नैहरे हियरे का सज बज के? नैहरे ना जात हइन, जेठनिया तोहार रहीन, अब बड़की माई हइन, इज्जत करा। बाप रे, जौन तौन फुलक चलत है ना, अब हम तो कचुम्मड़ बनाई देई ही। अरे चुप रह तू, तू चला हो, हम तू चली। रहि जा। हे अम्मा, अम्मा हो, कनी कहाँ हइन है? का भा रे? हे तो सवत आई बा। अरे हराव, कैसन सवत? अच्छा, गाँव के कौनो पतोह जात हइन है, ले जाओ हमहिन परछी देइन है, जो हम मूसर लेहे आओ और लोढ़ा लेहे आओ, परछी देई दुलहिनी के ऐसे ऐसे लियाई के, ओकरे बाद चली उनकरे घरे पहुँचाई देई। हमार बुढ़ऊ लाखों में एक हन, बुढ़ऊ रची अगवा आवा। हाँ, लाखों में एक ह तू, बतावा, दूसरे पतोह हुआ नहीं चला जात हन बुढ़ऊ हमार ना। नहीं, हाँ। दूसर बियाह केहे। का कहत हन रे? इनसे हम प्यार करी थे। जेठनिया हवै, बियाह कइले हन। केसे बियाह कइले हन? कैसन जेठनिया? अरे दादा, का हो भतार गाड़व? ई क्या कइले है रे? अरे त जब तोसी कुछ ना होत रहा, हम कहे इही से खेलाक लड़किया हो आई। नती की गाड़ू, हमसे का नाय होत रहा, चढ़ जात रहा त हगी मारत रहा। तब तक कहत रहा, "माँ पादत ही गड़िया बहि जाता।" हम कहे एक लड़किया होवावे दे, ना होवावे दिउ, अब ऐसी होवाऊ। करे तोका नाय लाज लाग, उ त सठियाई गए हन, उनकर 70 साल लगई वाला बा। केथा क लाज, बम्बई में हमें फ्लैट लेट देइहैं। केथा क लाज? ओ, पैसा के लालच दे दिए हन तो हैं, लालच में आई गई है अब तू। करे बुढ़वा, पतोहिए से बियाह कइले रे नदिया गाड़े। आजकल कुल चलत है हो। आजकल चलत है। या गाँव देश सब थूकत, ताना मारत नदिया गाड़े। अरे का ताना मारत बाटे, हम एके लिया के आजे जात है बम्बई। तोरा गाड़ी, ओ नाय कुछ सोचन, तई सोचे होते। का सोची? तोहार बेटवा हमार पुछबई ना करत, हमेशा बम्बई भगा रहत है। तब एकर मतलब तई बुढ़ौला बैठ जाबे? बैठ तो जाबे करबई। हाँ, उन सारे नालायक हन, भला हमही सम्हारा पतोहू। उहे त तू हमें इतना समझत है। रुक जे, बुढ़िया के समनवा जिन करन, मार न्याय मैं। हे अम्मा। एनही के देखा, इतना बौरान रहीन, हम जानत नाई रहे, हम निकल जात जा हमरे घरे से। चल पतोहिए, चल। नहीं। ए बुढ़वा नदिया गाड़े। झगड़ा जिन करा, पुलिस बोलावे, गद्दारी भवा तोहरे संगे। अरे का पुलिस बोलैबू, एक्कौ डंडा लग जाए त हमार हाइड्रोसील फूट जाए। आ जाई फोरब लोढ़ा लइके नदी के गाड़ू तोहर हाइड्रोसील। नहीं। ऐसे फोरबू, बहुत फोरे वाली भाई हो, जब तोहर रहन त फोरू। नहीं लइके जा तब हाइड्रोसील पकड़ के सोहरावा, फोरवावा जिन भतार की काटी, नहीं त लाज नाई लाग। ससुरई के लइके बैठ गई, बतावा ला जुग जमाना सब का कहे रे? जौन कहे जेके कहाई दे। दुनिया सब थूके, आ गाँव देश के सब देख हंसता। अरे हंसाई दे, केहू का खाए के दे। अरे मोरे माई, अरे बापा रे। ये जब नाई नगद बा त का करी? अरे राम। नदी के गाड़ू नहीं बुढ़ाई देंगे, बउरान है न। हे अम्मा, हमारे नमकीन देवे ने त हमरो हाथ पकड़त रहन। ए, हम पकड़त रहे तू? चुप रहो। तहु अम्मा, अम्मा करे है, हम मारब तहु के गुस्सा लाग बाटई है। तब का कही जेठान? कहाँ चली? तब कहाँ चली? अपने घरे में जाबा और कहाँ कहाँ जाबा? जाबू घरे में? जा वही जा, बम्बई में कहता फ्लैट लेबई। नदी के गाड़ू तोहरे नाम पे बा गाँव, हमरे नाम पे बा फ्लैट। तब का बुढ़ऊ तू हमें बहकाई दिया है? का बहकाई दे? चला तोहे फ्लैट देबई। अरे फ्लैट खरीदब। कोपर चाटू है, हाइड्रोसिलिये बेच के खरीदी ही। नहीं पता, तू टेंशन जिन ला, तू वह 24 घंटा वाली लिपस्टिक हटा पहले, हट जा, हट जा तुरंत ही। नहीं, जा, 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 बियाह कइले, भतार बनइले बुढ़ऊ का अपने। तै समझत बेटवा नाई निक रहा ना भतार गाड़ाऊ। तै समझत ना, ये उ भड़कावत खाली। एनी बहुरो, चल, ए चल माई। हमरे संगे आव तै ते। का हो तू चट्टिन? जा अपन अपने नैहरे, यहाँ ना ठेकान लागे तोहार, बढ़िया आइन है। दक्षिणारी के बियाह कइले न चला गइन फुरफुरा बूढ़ा के साथे। बियाह करे है कोर्ट मैरिज, ऐसे थोड़ी न जाबै। इतना रुपया पैसा देखे हम खुदे पगलान है। बम्बई में फ्लैट देवई इनके त हम छोड़ना। ए बुढ़ऊ, रुका यहाँ आवा करे जा।